भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भैया? माल पानी नहीं है कुछ? अरे यार, पापा देबे न करत हैं। कलिया लइके आए रहे साला, कौनो बताई दिहस, पता नहीं क्या यार सार। अरे चुराई ले गन। कहाँ चुराई, जो बताई देता है साला। कलिया ला रहे बढ़िया समोसा, छोला समोसा खाए, दुइ दुइ प्लेट भर पेट। तो अंदर में पैसा कमा के लाई। का करी, देबे न करत हैं, रोज 10-10, 15 रुपया हुलत रहे। अरे। बोले न पावत ही आजकल। अरे यार, तू जा पेशी में मिट्टा पानी। हाँ, जाने तो हमार खाई जाए रहा गया। अरे यार, ले जाओ यार। ऐसा ले लेबे का? चल, लेके आवा जा। कहाँ ले ले? अरे, लेके आवा नहीं। कहाँ ले जाई, कहाँ तही? जान हाँ? जाए, एक दिन बहुत तेल मार खाई। बतावा। हाँ, तू हाँ, लोग का बतलाता? अरे, ऊ बतलात है, कारण पैसा ऐसे चोराई नहीं लगता काहे? अरे, तोहार लोग के पढ़े लिखे के उम्र ये है। दुनिया पढ़ लिख के जौन है, अपने माता पिता के समाज में नाम रोशन करता है। हाँ। आ तू लोग, यानी तू चोरी सिखावता है कि माल ले आवा, जौन है, चला खावा जाए, पिता के जेबा से पैसा लिया करा, गंदी बात है। आज से बोला कि आज से हम लोग आज से ना बोला, आज से चोरी नहीं करेंगे। आज से चोरी हम ना करब, ना करब। आज हम लोग पढ़े लिखे आज से पढ़ब लिखब, बोला, कमाब। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय।